झोकना सार गए रहा बंगाल, जादू वादू का सीख के आवा हो तो वही के साथ लग जाई, अपनो जीवन संवार ली। ई गाय गोबर कइके कचाए बहुत गए हैं साला। एक से एक जड़ी बूटी यहीं लगा है। दुनिया के दवाई तो यही जंगल में भरा पड़ा है। अब जे नाहीं जानते, जेकरे लिए कुछ है ही नहीं। हियाँ का करते बे? पूरे गांव तो हेरन सारे। ते जदुआ सीख के आए तो तनी हमू सतवा में रख लिए। पूरे गाँव में हेरा साले नहीं के, तब तू नहीं जानते रहो कि हम ऐसा ही बिजनेस में बाहर जाना पड़े। बे ते सारे जादू सीख के आए तो जंगलों में ते का करते? चल कहूँ स्टेज स्टेज बुक कर और चला जाए, हमू लोग जादू दिखावा जाए, हमू तोरे पीछे लाग रहे, दुई पैसा हमू कमाई। हट साले नहीं के, जादू, जादू, जादू। तब का करे बंगाल गए रहते? बंगाल गए ना, कौनो जरूरी है कि जादू ये सिखाओ? ऐसा ऐसा चीज सिखान है ना कि ऐसे अपने एरिया में है ना, लूट लिया जाए, लूट। चोरी से सारे सीख के आए, बोल ना रे, अब आगा सारे तेरे साथ कमवे नहीं करे के। साले नहीं के, चोरी नाहीं, साफ सुथरा पैसा, साफ सुथरा पैसा हमरे कमाबे। अब एत्ते से ना कमाबे ना, अरे जेके मन कही, जेके गर्ज कही ना, ऐसे आग दे जाई पैसा, चर्र दे दे जाई, चर्र दे। तू का जाने हो हम्मे? एत्ते से जाने हो? अरे सारे, कौन ऐसन काम है जो साफ सुथरा पैसा कमाइए, सब ढेर कमाइए? दुइये नंबर के काम होत है। अबे साले, तेका का पता है कि हम कैसे मेर पैसा कमाबे? तू हमरे साथे रहा चाहत हो? अबे देख, हमसे चोरी चमरई ना हो पाई, ठीक है? जब कही दे साफ सुथरा पैसा अपने लायक दे के जइहें तो तू चोरी चमरई पे ले हो वहाँ। कौन ऐसा पैसा जो अपने लायक दे जइहें? ऐसा ना हो तो बंगाल वाले अमीर हो जाते तोरे यही बिजनेसवा देख के। चल, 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 हाँ। चल, चल, जंगलों में चल, अब्बे तक दिखाई दे, चल। जंगलों में सारे चोरी वोरी के नाम ना लिए, पुलिस है शायद उधियानी है, गांड फाड़ दी। चलो। तो तोहरे गांड फरिहैं। हमरे गांड फर। चले को तो चल, नहीं तो जब भाग। तो कौन काम सीख के आए बंगाल से बे? कौने बात के दे पैसा खर्चा किए इसमें जाके? तो चल बताए थे ना रे। अच्छा तो एक बात बताओ, बंगाल में का का होत रहा? अरे बताए दियो दोस्त ना, तो कसम से गंज हो जाबे तो गंज। सारे कारण हमू लिया चलता तो जल्दी चला गए। तो साले नहीं के बताओ थे कि हमें अम्मा पप्पा जा ही ना दे हैं, तो अरे पैसा नहीं रहा तो हम झूठ बोले रहे। हाँ, पैसा नहीं रहा। बता भैया, का का भय रहा बंगाल में? हाँ, तो बताए थे ना। बताओ जल्दी तनी। बताई? हाँ। अरे दोस्त, का बताई ना? हाँ, बताओ। ऐसे लड़की है ना। हाँ। अरे लड़की ऐसे कसम से बताई थे, ऐसे समनवा खड़ा हो जाई। हाँ। और जैसे देखे, जैसे अरे ठुमुक ठुमुक नाचे यार। बस सारे तो नाच कंपनी में कोनो भर्ती हो गए रहे। फेंकी थे? सही सही बता बे। फेंकी थे? फेंकी थे? इतना लंबा लंबा के नाची तेरे सामने? तो जा, जा भैया, जा, हम फेंकी थे ना, जा। अच्छा, चल बताओ, चल बताओ, बताओ ते। जौन बताए ओके यकीन कर। यकीन कर, अब बताओ तो ते। हाँ। तो जादू तो कुछ सीखे बे? जादू? अरे भाई, जादुइया ना, जौन जादूगरवे रहे ना, और कौनो के पुतलवा बना के ओकरे गड़िया में ऐसे सुइया घुसावे ना, बस तू जेके पुतलवा बना रहा है, हाँ। ओकरे घुसे यार। अरे तेरी तो। ते के सीखे कि नहीं तब? मारे डर के नहीं सीखे। और एक बार के बात तो जानते नहीं है। का भाई? अरे भाई, एक ठो जादूगर रहा है। हाँ। अब ओसे हमार मित्रता होइ गए। तब? बस वो तुरंते कहिस। हाँ। तुरंते कहिस कि देखो अब हमार जादू। तब? बस वो मारिस फुकवा ना, हाँ। वो बकरा बनी। अच्छा, ई में रहा। और का? तो और सुनो। हाँ, तब? ले गए सार। हाँ। छगड़ियन के लगा बांध दिए सब में। ओ तेरी, तो तब? अब वो मैं पता चल गया। हाँ। कि दो तीन ठो मेहरारू के छगड़ी बनाए रहा। अरे तेरी तो। अरे सारे, खुद तो शर्म खा अरे शर्म के छोड़, हाँ। तो का सारे जादूगरों को पता चलेगा। तब? कि कुछ गड़बड़ हो जाई, बस जुड़ते मनई बनाई थी। तब आगे का भाई? आगे तब का? तब बढ़िया चीज सीखेन। का सीखे सी तो बताइए। अरे बे, तब सीखे से ना, आधा जंगल, आधा यही जंगलों में, यही हमरे जंगलों में यही। हाँ। ऐसा ऐसा जड़ी बूटी है ना, ऐसा ऐसा जड़ी बूटी है। तो सारे ये बोलना कि लकड़सूंघा बना, हम तेरे साथ नहीं रहे के। लकड़सूंघा बनिए। जा, जा साले जा। हाँ। पूरी बात सुनते नहीं हो, चल दिए तो वहाँ। जड़ी बूटी से लकड़सूंघा बना जीबे? लकड़सूंघा तुम्हें बनाई थे? तब का बनाई? साले नहीं के पूरी बतिया जब न सुनबो तो का कटहर समझ पइबो? तब बोल, बताओ, बताओ। जंगलवा में, हाँ। ऐसी ऐसी जड़ी बूटी है ना, ऐसी ऐसी जड़ी बूटी है कि जेके लड़के बच्चे ना होत होए। अच्छा। फट से तुरंते काम कइ जाई। जेके मेहरारू ना पटत होए, लड़की ना पटत होए। तब ठीक है, चल। अरे, एक से एक, एक से एक जड़ी बूटी जानी थे। तब जाना तो चल। हाँ, वही जड़ी बूटिया से, हाँ। वो कमाई, जैसे जौन मांग लिया जाए, जौन दे दे, तुरंते चल दे। तब चल। हाँ, तो चल। लेकिन आधा ना देबे। तब आधा ना दिहे, तब कितना दिहे? चार हिस्सा में एक हिस्सा देबे, तीन हम लेबे। चल ठीक है भाई, भागी भूत के लंगोटिए वाला, चल ठीक है। तब ठीक। ठीक। चलो। जल्दी बताओ बे, टाइम होते गाय भैंस लगावे। यह मिलेगा। अबे होए का बे? अरे बाप, ये सब तो, अरे यही तो है। ये ऐसा जड़ी बूटी है ना कि तुरंत जौन लड़की ना पटत होई, तुरंत खट दे पट जाई। तब तो का हम्मै दे। ए, हाथ ना लगाओ ऐसे भाई, ऐसे थोड़ी ना होइ जात है। अबे का हम्मै जरूरत है? मारो सार मिटाई दियो, ओके मंत्र पढ़े के रहा। फूक जल्दी में फूक। चूतिया साले ने के जब उखाड़ लियो तब कब कोई फूकी अब? लागे रहा तब मंतरवा काम करत, अब वो कौनो काम लायक नहीं रहेगा। मारे एक जड़ी बूटी हमार बर्बाद कर। बस सारे, तब चल दूसर देखी, हाँ। हैं? चल दूसर देखी, जल्दी कराओ यार। हाँ, सारे के यहाँ। यह मिल गए। अभी तो दमा के हुए, बहुत बढ़िया। लाओ मंतरवा पढ़ ली, नहीं तो अब बड़कना आई जाई, सार तो मारी कुल चौपट कइ दी नोच वोच के। बहुत बढ़िया काम लाग गा। ऐसे तो काफी रुपया कमाए लेबे हम। और कहूँ देख ली कौनो जड़ी बूटी, यहरिया। अरे या, ई बढ़िया चीज मिल गा। ई तो कामे आई जाई, जेकरे धाद वाद गिरत होई तेकरे। झोंकर। ये कहाँ फंस गया भाई मैं? ई सार कहाँ गायब होइ गयो? ई सार लागत सही में जादू सीखिया बा। ई सार बीचों बीच जंगलों में लाइके छोड़ दिहिस है। ए झोंकना! झोंकना रे! ऐसे बढ़िया कि भाग लो। मरे सार। हे झोंकना! अरे भैया, जंगलों में गाय फाटत ही के। ए, ए, रुक रे, रुक, रुक। सारे। रुक। ते कहाँ रहे रे? कहाँ भाई साले, कहाँ चला गए रे? हम तोरे साथ कामे नहीं करके सारे। हाँ, हम जाइत है। जा, जा साले, जा। जा, कौनो जरूरी ना है तो, ठीक है? तुम्हें का पता कि इतना जड़ी बूटी हम लेके आए ना। जा ते जा। लेकिन एक बात बता बे। का भाई, बताओ। अरे, हम साइकिल से पूरा जंगलवा नाच रहे रहे और तनिके देर में तो हियाँ पहुँच गए। ई कैसे? थक साले नहीं के दिन, हम हियाँ नहीं पहुँच गए। हाँ। ते घूम के वही जगह पे आई गया। हम कहूँ गबे नहीं के, वहीं बैठ के ना, हम जाना रहना बते, फिर उखाड़ लेबे कौनो जड़ी बूटी मिली तो। सारे नहीं के, बट। साले नहीं के, जा, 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 थे, जा, जा। अच्छा, चल, तोरे साथ काम करब हम, रिस्क लीत है। रिस्क लिए थो। आओ, चल। तो ज्यादा चिबिर चबर ना करो हमसे। नहीं करब, चल ते जल्दी कर। हाँ। नहीं तो भगाए देबे, काम में निकाल देबे। चल, जल्दी चल। हाँ, हाँ। थोड़े और जड़ी बूटी हम ले ली थे और चल भाग। ठीक। दुकान तो लग गए हमार पूरा जड़ी बूटी के। अब बड़कनवा अगर सार ले आवत बढ़िया बढ़िया मनइन के, बस अब रुपया चर्र दे तो आई जाई हमरे जेबे। बताए हैं ए, तोरे। उठ, उठ, खड़ा हो। खड़ा हो तो पहले खड़ा हो। काहे खड़ा होई? चप्पल वैसे उतार, खड़ा हो, बताई थे। खड़ा हो, कौन बात है बे अम्मन? खड़े ही रहे हो, चेला बना हो तो चेला ही रहे हो, गुरु बने कोशिश ना करे हो, ठीक? पूरे गांव हम जना का है। तो जना का हो, पैसा ना लेबो, वैसे फ्री में जना का हो, चप्पल निकाल वैसी, दूर। चप्पल निकाल, चप्पल निकाल, चप्पल तोहार का करत है? यही बगली खड़े ही रहे हो। ठीक है। बैठे हो, बैठे हो ना। और कमीशन हमार रही, बताई देते पहले जो आदमी हमार आई तो। हाँ, तो कमीशन तो का देबे ना। हाँ। हाँ। ठीक है। ठीक है, हमार दुकान लग गए, दुकान तक नहीं लगवावे आए हो, बड़के बनाए हो। आदमी ना जनावे गए रहे तब। हाँ, इहो बात ठीक है। नमस्कार दादा। अरे नमस्कार, नमस्कार। हाँ भैया, बताओ। दवाई चाहत रहा दादा। दवाई? हाँ। का दिक्कतिया है? ऐसी आओ, ऐसी। अरे। चप्पलवा बाहरे उतार दो, चप्पलवा। दादा लियो। हाँ, बताओ, का दिक्कतिया? बड़ा दिक्कत में यहाँ हन हम। का होइ गए? बड़े परेशानी में हन। हमरे शरीरिया में बड़ा दर्द रहत है। दर्द रहत है? हाँ, घुटनवा उटनवा बड़ा दर्द करत है दादा। तब तू डॉक्टर के पास जाओ, इनके पास का है? ए, चुप साले नहीं के, मने हम नहीं दीते दवाई। हमें आयुर्वेदिक दवाई चाहता मालिक। आयुर्वेदिक दवाई हम डॉक्टर के दवाई बहुत खाए, ना आराम भवा दादा। ये सार मरिए। तो हम आयुर्वेदिक दवाई चाहता है। अरे तू बहुत बढ़िया जगह पहुँचे हो। हाँ। अरे अब तुम्हें चर्र दे हम ठीक कइ देबे। हाँ दादा, तो हमारी ही मारे हम आए ना, बतावा जाए। अच्छा ठीक है। हाँ। ई कुल दवाई ना ठीक है, जंगल वाला लेके आवा ई सारो। हट साले, साले नहीं के, तैका का पता कि वहाँ का है रे? ई दवाई के बारे में हमें पता है कि तैका पता है? उखाड़े कुछ नहीं, पटर पटर बोले नहीं तो भागे से। भैया, हाँ। ये हमारे पास ऐसी ऐसी जड़ी बूटियां हैं, ऐसी ऐसी जड़ी बूटियां हैं ना। हाँ साहब। अरे बताई तो है। हाँ। एकदम जवानी आ जाई, जवानी ऐसे चर्र दे। चर्र दे जवानी आ जाए। और का? अरे दादा, हमार घुटनवा बड़ा पर दर्द करत है। अरे वो का ये कुल पिरात है। वो का, हमरे पास बहुत बढ़िया इलाज है, सुनो। हाँ, बताओ। अगर हमसे झरइबो। झरइबे? हाँ, तो एक्स्ट्रा पैसा लागी, झार देबे। हमें दवाई चाही दादा, हम झरावे ना आए न, हमें दवाई चाही, हमार घुटना और ई पिरात है। तो एके इलाज के दवाई दे यार। इलाज के दवाई हमें चाही। अरे भैया, तुम्हें पता होता ना है तनिक भर हमरे बारे में। हाँ। हम बंगाल गए ना, बंगाल, और बंगाल से सीख के आए हैं। हाँ। अरे हम झरतो हन, डलतो हन, दवाइयो दीत है। हाँ। हम भैया ई जान पायन कि दवैया देथो, झारे वाला देथो, पियावे वाला देथो, ई गावे वाला कौन दवाई तू देथो? हमरे ना समझ में आवा आज तक। अरे डाले वाला तू जान ही नहीं पायो? ना जान पाए। डाले वाला ई है। हाँ। Drop, drop. अच्छा। आँखी में डाल लियो, मुँह में चार बूंद चुआई लियो। अच्छा। हाँ, तो ऊ कहन है। अच्छा दादा, जाने नहीं पायो। जान पाएन दादा। बताओ। ए, और दियो यार। झरतो हन। हाँ। झरतो हो? हाँ, आगे से झरइबो, हाँ। तो 50 रुपया, और अगर पीछे से झरइबो तो 100 रुपया। अरे दादा, अगवा झारे तो समझ में आवा, ई पिछवा झारे वाला कौन मेर दादा? पिछवा से? हाँ। अरे हम बताइत है। हाँ। आगे से जैसे झरइबो, हाँ। तो नजर झारित है। अच्छा। और पीछे से जौन झारित है ना, वो पीठ उठ के दर्द, कमर उमर के दर्द कुल खतम होइ जात है। हुक झारत हो, हुका? हाँ, हुक झारित है। अच्छा, तो हुको झार लियत हो? तब और का? तो उल्टा पैदा भयो भैया। उल्टा नहीं, बंगाल के मंत्र से। नहीं, उल्टा जब पैदा होत है, तो ही हुका झार पावत है, सीधा जे पैदा होत है, ते कहाँ हुक झार पावत है दादा हमार? अब तुहें यही तो लाड़ पकड़े के तमीज नहीं है। तब मान लियो। हम बंगाल से मान लो, तू उल्टा पैदा भे हो। हाँ, बस, हाँ, दवाई दे, उन्हें जाए दो। हाँ, दवाई दे दो, हम जाई अपने घरे। ठीक है, हाँ। पैसा निकालो। हाँ, कितना लेबो दादा? दर्द एक तो? हाँ, दर्द के, घुटना के, पूरे देहिया के दर्द। ठीक, हम बताई। हाँ, हाँ, दे दो दादा हमार, और हम जाई। हम बताई। तू झारो ना उल्टा सीधा। धात वात तो नहीं गिरत है? ना, धात तो नहीं गिरत है। अभी हम लड़का पैदा कर पाई थे। एक काम करो। हाँ। हे, कागज ले आओ तो दुकानिया के अंदर से। हम कागज ना लाओ जी भाई, इसे दे दो तो हमें यहाँ। अबे चूतिया, जब ना लेबे कागज तो अबे ग्राहक भाग जाइए तो तुम्हें पैसा ऐसा नहीं चाहता मैं। कागज लेके आओ। ये चारों टाइम का है। अच्छा, और या, हाँ, एका दीत है, एका थोड़े थोड़ पानी में हन डाल के और हम खूब घोर के गटक जाए तीन टाइम। अच्छा। हाँ, फिर देसोई जब ये चार टाइम के दियो तो तीने टाइम एक देत हो दादा हमार। नहीं, वो चार जैसे आधा एजुन खाई लेबे, आधा से एक काम करो भाई, यहू चारो खाई लियो, यहू चारो खाई लियो। हाँ, आप सही कहो दादा हमार, हाँ। आप ही ठीक हो। ठीक है। अरे, हाँ। सही डॉक्टर है इसके हम हन रे। जब कहा था चारों टाइम को, तो चारों टाइम को चार अब तो उल्टा रिएक्शन कहीं का बस पियला जाबो तो हमहू पिलवाई देबो। दादा हमार, जब चार टाइम में एक देबो तो चार टाइम में लाओ, पैसा लाओ, ठीक, पैसा लाओ, पैसा दियो। पैसा लाओ। कितना दिए के पड़ी दादा? हैं? कितना दिए के पड़ी? ये क्या होइगा? 2172 रुपया। 2172 रुपया? अरे हिसाब किताब से बताओ दादा। लाओ ठीक है, 500 दो, हटा, खत्म करो। 500 दे दी। तो और बाकी रह जाई। अरे तब आए तब ले लियो, फिर दोबारा आई। अच्छा, ठीक। देखो, 500 रुपये वहाँ गिनो ही। या इहो दे दियो, इहो। अल्लाह, बड़ा बुरा टेंशन है, हमें का बताई, मेहरारू छोड़ चली गई एक तो। अब देखी गाँव वाले बताई ना, वैद्य जी के लगा आए हम, देखी कोनो काम हो जाए। वैद्य जी प्रणाम। अरे खुश रहो, खुश रहो भैया, चप्पल वैसे निकाल। चप्पल वारे उतारो, वारे उतारो चप्पल। कौन मेर चप्पल पहन के काहे चलत है भाई? नंगे पैर चला करो। का करी का होइगा, का दिक्कत है? का बताई महाराज, बहुते दिक्कत है। हमरे पास कुल मेरवा दवाई मिली। महाराज, महेशी होए, शीघ्रपतन होए, या स्वपन दोष होए, या महाराज, पहले हमार सुनबो, अपने का सोदी पड़बो। अच्छा, तू ही बताओ। महाराज, हमार बाढ़ गवा, बहुत बुरा बाढ़ा है। का बाढ़ गया रे? का बाढ़ गया? बाढ़े बाढ़े यहाँ दवाई नहीं। नहीं, है, है, हमरे दवाई है, हर चीज की दवाई। का बाढ़ गया, बताओ? टेंशन बाढ़ गया हमार। टेंशन तब ये है, मेर बताओ यार। हम तो कही कुछ दूसर बाढ़ेगा। बाबा, बहुत बुरा टेंशन मा चली थन हम इस समय, मेहरारू छोड़ चली गई। मेहरारू छोड़ चली गए। तो बाबा के पास मेहरारू कहाँ है? अबे चुप, मेहरारू नहीं, मेहरारू बुलवाई देख तो हमरे मंतरवा है। अच्छा, मेहरारू बुलवाई दे। मेहरारू बुलवाई दे। बाबा, बहुत ही टेंशन होत है, मैं अब तोरे लगे आया, कुछ उपाय कइ दो। अरे, बहुत नीक जगह है गयो बच्चा, तू बैठो, अब देखो तुम्हें झर्र दे ठीक करे दीथे अब हम। बाबा, गौवा के ने बताए तो हम कहीं जाए देख ली जाए। नीक की हो, अरे नीक जगह आई है भैया, तो अब देख, अब देख, अब तोका ऐसा में ठीक कर दियब ना, हाँ बाबा। तोहार कुल कमवा जुड़ता ऐसे हाथवा दिखौते होई जाई। हाँ महाराज, कृपा करा जाए। कृपा? अरे कृपा तो हम एकदम चर्राक कइ देबे, रुक जाओ। नमवा सुन के बाबा आया है ना। हाँ, तो नीक जगह आइ गयो है। भरोसा है। ऐसा बूटी दे दियब ना, ऐसा बूटी दे दियब कि ऐसे नाचत। बूटी की सुबह से सबका टोपी पहनावत है। ई सार, ते उठ के भाग जाना है तो लथियाई बे, इतना लथियाई तुम्हें बे कि तुम्हारा अक्ल ठिकाने। पैसा चाहिए तो का नहीं चाहिए? भैया, तू लोग फराडी हो, मैं लागत है। ना, हमार पैसा बाकी रहे, उ देख का कहीं नहीं। वो गौवा वाला गलतफहमी दे दी समय। बैठो भाई, हमार पैसा बाकी रहे, देख कहीं नहीं। बे चूतिया साले लेके, जहाँ हर बात जुड़ते हुए पैसा वाला, अरे बाकी तो देबे ना पैसा रे, ते का? हाँ, पैसा बाकी रहे, तो इन्हें इलाज के दवाई दो। कच्चा कह रहे तू साले भाग जाने, तू है लथियाई, हम तो बहुत, बहुत आर होई गया सब है से। मरबो तो हमार धंधा पानी कुल चौपट करवा दे। भाई, तू दियो यार। ज्यादा चरचराओ ना। हियाँ आओ। हाँ। तुम्हें दवाई लिखे नहीं लिखे? हाँ, हाँ महाराज, ये लिखे। तुम्हें ये बताओ, दूसर मेहरारू चाही कि वह एक तोहरे वाली मेहरारू? अरे बाबा, जरनिया उ पैदा किए ही तो दूसर का करब, वही चाही, वही। वही मेहरारू चाही? हाँ बाबा। तो एक ठो बूटी दीत है। देव। हैं? और हम मंत्र मारे दीत है ना? नीक से ख्याल वाल रख ले जाते। अरे एक नंबर बाबा। ए देव यार, इतना ना हो, टाइम है। अरे झूठे बकचोदी पे दवाई दो, चलिए अपने घरे हम। कमजोरी तो नहीं है जैसे कौनो चीज के? अरे बाबा, एक भाग में हो। काबू, ये सब में कोनो कमिए ना है हमरे अंदर। अच्छा, नहीं है ना? और का से बाढ़ा है, वह परेशानी, टेंशन ही बाढ़ा है। नहीं, हम केन के जाने कमजोरी उमजोरी। नहीं, नहीं, ये सब में ना है। ए बाबा, देव यार, तोरे साथ रहा, बदतमीजी तू सिखाई दे हमें। बताओ। अरे हम बदतमीजी कही थे यार, पूछी थे। देखो, जो मरीज होते हैं, वही पूछते हो, वही चीजें पूछते हो घूम घूम के। जे मरीज होते ना, भाई, हम आगे लोग लड़ो, हम जाए। ए, रुको भाई, रुको, लड़क नहीं है। देखो तो कहानी। दियो यार। आज ना देखो तो तू चले जाओ, कुछ हमार अरे यार, बाबा देहो, टेंशन बाढ़ा है। टेंशन बाढ़ा। हाँ। ये बताओ, पहले झाड़ दी तू है? अरे बाबा, हमें झरबो, तो हमें झाड़ के का करबो? मेहरारू चक्कर मार के तो झरावे यार। नहीं, तनी तुम्हें झाड़ दी, ताकि मंतरवा काम कई जाए। अरे तो बाबा झाड़ दो। हाँ? झाड़ो बाबा। अच्छा, ठीक। ऐसी झुक तई भर। अरे मारा ना महाराज, तू तो यार, अब ग्राहक तो का चापे धरत हो। नहीं। ना चाहिए दवाई। अरे सुनो। अरे यार, तू लोग मारा तो दवाई से। यार, अरे, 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 झारन है। ई दवाई लेव, तू जाओ, पैसा लाओ। हाँ। अरे सुनो, ऐसे नहीं दवाई। पैसा लेव। अरे बतावक परी। पैसा लाओ। ई चेला ता ठीक है। वही दवाई। तू ना समझ में आवत। अरे बतावक परी रे। तो हमें खुश कइ दियो दोस्त, ये ले तू पूरा रख लियो। तू पागल हो बे। सारे दवाई हम बेचे। हेलो। हम दवाई बेचे। दवाई हम बेचे सारी। साले निकल। दवाई जब हम बेचे तो ओका पैसा हमें दे। तो दवाई हमार होए कि तोहार होए? बड़के काबिल बना हो। अब दवाई दे दियो ना का तो हमार पैसा भाई। आवे तो कोनो ग्राहक के यहाँ भगाए ना दी तब कहो तू। चल। तू चोर हो सारे। हाँ। साले ने कहे, साले बदिए थे ना बाढ़ के पैसवा। हमारी पूरा पैसा भाई यार। तो पूरा कैसे हो जाए? तू चोर हो सारे, तोर साथ रहक नहीं हम भाई। हाँ। सार कहूँ फाड़ के ना, फाड़ के मारब ले तो फूट जाए बनो। हमो लचियाई देबे। तो कौन चीज के दवाइया दे दिए हैं बे? साले निके इस कारण बतावे दे, बतावे दे, ओका धात वाला दवाइया दे दिए थे। बस? हाँ। नमस्कार भैया। और का हाल है? नमस्कार, नमस्कार। हमू करो। पहले तो ये चप्पल चुप रहो यार, हमू करो। तोहे काहे करी? तोहे काहे करे? तोहे काहे करे? कंपाउंडर हो तो कंपाउंडर रहो। ओका दवाई हम ही दियन, कंपाउंडर हम हैं। आधा डॉक्टर है ना। हाँ, तबे तो मारो चौपट के। हाँ। तू आवत है दूसरे चीज के दवाई लिए, दूसर चीज। हमू नमस्कार करो। पहले चप्पल निकालो। चप्पल उतारे के? हाँ, पहले उतारो, चप्पल दूरे उतारो। चप्पल उतारो, दूरे उतारो। हाँ। हाँ। कह दो नमस्कार। अब आओ, यहाँ बैठो। ई कहित है हाँ। कि आवाज आजकल हमार बहुत होइ गए खराब। ई का है? बोलत तो सारे गूंगा थोड़ी ना ते हैं। वो आवाज ना है। चुप रहो ते, पहले हमें समझ ले दे। हाँ। सुरीली आवाज बन जाए मोहम्मद रफी की तरह। अच्छा, समझो ना, समझो। गावा चाहते हैं, एकरे मतलब। बहुत सही पकड़े हो। पैसा वैसा लाए हो? तू का करबो पैसा? बात उनके हमरे बीच होता है, तू चुप बैठो। तो यार, बीच में ना बोला कर, कहित है, नहीं तो। जब बाबा का आवाज नहीं सही है, तो तोहर आवाज कैसे बनाई दे? गुरु है, उनके आवाज ना सही होवे, दवा देते हैं हम लोग। अरे, जो गुरु होते हैं, वो दवा खाली देते हैं, वो उपाय निकालते हैं, वो खुद के थोड़ी ना करी। हैं, देखेउ, उनके समझ में आएगा, लेकिन तू लड़चट के लड़चट्टे रह जाबो हमेशा। ए बाबा, ज्यादा ना बोलो, का दवाइया हम ही दिए रहे, ठीक है? हाँ, हाँ, जौन मेर दियो है, देखो, कल ये पेलाई ना हुई तोहार तो। हाँ। अब लड़ो ना, उपाय निकालो, हमें दवा दे। ठीक, ठीक। तो ई बताओ, दवाइया 5100 रुपया वाला दे दी कि 2100 वाला दे दी? अरे भैया, इतने बड़वार आदमी ना है, गरीब मनई है, अब वही में देव जितने में होई। दवाइया दे वही, चाहे 5100 लियो और चाहे 2100 लियो। अबे चूतिया, ते का बताए रे? बोला करत हो यार, उन्हें बोले देव यार, तू डॉक्टर हो। तार फायदा कराई। अरे तू बड़े फायदा वाले को भुभुन फोड़ देब तोहार। का फोड़ दे भुभुन यार? मारम जूता। मारो ना, मारो ना, बताई दी थे, बहुत हो चुका तोहार वाली। हाँ। अरे चलो, 5100 वाला देव, लाओ। 5100 वाला, हाँ, दी थे। 5100 वाला ना ले, वही दवाइया दे। मार ना बे ज्यादा, कहीं मारे ना। अरे भैया, झगड़ा देख लेते। देख ले तू। देखो, अब डॉक्टर हम हन, ई डॉक्टर हम हन कितने है? डॉक्टर हम हन तू। अरे भैया, लड़ो बाद में, पहले दवाइया देव, बाद चुप रहो यार। ले लो। पहले बात तो हो जाए। मतलब है। पहले बात हो जाए तो भाई। बात नहीं, अब हमें दवाई दे दे, चुप रहो। चाहे जो दवाई लेते, 2100 वाली ते दवाई ले। ते उठ, भाग। भागी का बे? हमार दुकान आता है। दुकान, दुकान खराब। भाग। ए, जंगलों से कुल लेते हैं, जंगलों से लेके चल। हाँ, तो जंगलों से जंगल से लेके आ, हाँ। चल, हाँ। चल, भाग ऐसे। तो दे, देखी बताई हम। बताई। चुपान रहो। ले जल्दी बे। जात है, जा, हाँ। हम इनसे बात करी थे, लाओ, तू लाओ। हमारा आधा पैसा देते पहले। रुक जाओ, अबे तुम्हें बताई थे, रुक जाओ। या देख, धतवा वाली दवाई तुम्हें दिए फिर से। देखा नहीं पता है तो काय बोलती रे? वही दवाई तो काम दिए रे। ये सब करियो। अरे काहे देखा, ई साला है चूतिया, ऊ यही हुए, यही धात वाला। जौन दूसरा दवा निकला तो जान ले हमसे बुरा कोई होई नहीं। अरे तू दुकनिया के नहीं उठाई भाई दे। अरे तू बिल्कुल टेंशन ना लियो, हम हन ना, हम हन, एका लेके जाओ ना। काल वही दवा होई चाहिए, आवाज हमार हो जाए। हाँ, सुनो, एका रगड़ रगड़ के, रगड़ रगड़ के, रगड़ रगड़ के पानी डाल। क्यों खत्म हो जाई? नहीं, खत्म नहीं। हम बताई थे, इतने जैसे भवा, जैसे ओका बढ़िया से पत्थर पर रगड़ो, पत्थर पर, और रगड़ के ओका काछ के, और इतने पानी में हम बढ़िया से मिलाई के नी, और ऐसे मुंह में लिया जो कुड्डे, ऐसा कह के, और बस सुट दे मारियो, अंदर तक चला जाई, थोड़े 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 ऐसे लीला करियो अंदर वैसे। और नया असर कब किया, असर किया? बस 10 रोज बाद। अरे, 2 दिन में। 10 रोज बाद मर जिएगा खाते खाली। बस, तू काहे बोलत है रे? हम जाइत है, हमार पैसा दे, हम जाइत है। हाँ, तोरे दुकान पर हम नहीं रहे। दवा दे, लड़बे के खाली। आधा हमार पैसा दे, हम जाइत है। ई साला बहुत ई चोर है, से दवाई ना लियो, चोर है सारा। तू काहे बीच में पड़त है जब वो बोलत है तब? तब मर, तब मीट। हाँ, जा, जा, भाग साले, भाग। अब पैसा दे दे, पैसा दे दे। चल, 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 चल। पैसा दे आधा। कहते भाग जाए से नहीं तो। एका ना भैया, एका ई चली तोहार 12 दिन, और 12 दिन के अंदर ना, अरे जैसे टिटहिरी की आवाज निकली। का कहे हो? टिटहिरी कतन आवाज नहीं चाहिए भैया, सुरीली आवाज चाहिए। अरे ई टिटहिरी कत आवाज नहीं, उ जवनिया निकल के जैसे कोयल बोलबो, कोयल। हाँ, बढ़िया आवाज चाहिए, अगर असर नहीं किए दवा, तू जाने रखे। हाँ, ठीक, 5100 निकालो। 5100 अभी है? हाँ, हाँ। सही, फौरन? तुरंत, तुरंत। सही? सही पैसा चाहिए? हाँ, पैसा निकालो, पैसा। मजाक तो नहीं करत? नहीं, नहीं, तुरंत दियो, तुरंत। कै रुपया है? रहे दो, गिनो। अरे, गिने दो। वैसे ज्यादा नहीं। अरे भैया, बड़ा मेहनत की कमाई। ये लो, अब अगर दवा कहूँ ना असर की, तो जाने रखियो, ठीक। दुकनिया गायब हो जाए तो। अरे तू टेंशन ना लियो, कई दिन ना, जैसे कोयल के ठीक, जाई दे। आवाज निकली कोयल के, हाँ। ठीक, ठीक। आशीर्वाद। जाओ, जाओ बच्चा, कल्याण हो जाई। हाँ, तू का जनबो? अब देख, खत्म किया और एक पॉइंट रहेगा। निकली, नहीं तो बड़कना आइ जाई तो सार अब वहाँ पैसवा मंगबे करी। होइगा है पैसवा हमार। धइली? चली भैया, अब जल्दी जल्दी। ए, झोकन भैया, एक मरीज और ले फिर आइ गए ते? ए, रुको, रुको, बतिया सुन लो। एक जे मरीज लेके आए हैं। हाँ। हाँ, एक काम करो, आधा पैसा हमको दे दियो, हम मरीज पकड़ के लेबे, अब गलती हमसे ना होई, ठीक है? तो बताओ, का हमारा तुम्हें ये है? का दिक्कत है, बताओ? अरे यार, एतना कुल खाई थे तब्बो नहीं पेटवा भरत है। खा तो तब्बो पेटवा नहीं भरत है। सारा दिना भर खाते रहते हैं, रतिया भर खाते रहते हैं, नींद नहीं आवत है। अच्छा। हाँ, वो काइन कहाँ खानवा जात है? एक काम करे, तोहार, रुक जा यार, ई तोहार लेदरवे तो नहीं दिक्कत, ऊ लिबड़वा तो नहीं खराब होइगा है? लेदर अब लेदर ना, इनके लेबर खराब होइ गया है। अरे यार, एकदम जाहिले हो यार। काहे, का भइवा? तोहे डॉक्टर के बनाइ दिया? तोहार लेबर खराब है, तोहार लेबर काम नहीं करता। अरे, तेहू जाहिल है, भग, तोहन के दवाई अरे नहीं, अरे तब का कहा जाते जो अरे हम मोटरसाइकिल हुई जो लेबर ओबर लगा रही। नहीं, वो जौन अंदरवा रहत है, जौन में खनवा जात है ना। फेफड़ा रहत है, आती भूड़ी कुल रहत है। हाँ, तो तुम्हारा का कह रहा था पेटवा में तेरे? अरे वो अतिया खराब होइगा, वही अतिया। हैं? का तेरे पेटवा में है? अरे यार, लीवर खराब हो सकता है, आती भूड़ी खराब होता है। हाँ, वही तो, वही हम कह रहे हैं ना, लेदर, वो का कह रहा है भैया, का कहो? लेबर, वही लेबर खराब हुआ इनके। हाँ, वही जौन तू कहे, वही वहाँ है। हो सकता है तो ओकर दवाइया है हमरे पसवा। तब लाओ दवाई दियो, चलिए यार, बहुत ढेर खाना खाई थे। लेकिन थोड़ा महंगा पड़ी। अरे घरा भर कचान जाते मर्दे, पूरा डेहरी धुन के खतम होइ गवा। अरे तू टेंशन ना लियो ना, अरे तू कलिए से ना, कलिए से खाई ना पइबो। हाँ, तो इसे दवाई दियो। हाँ। भाई दवाइया दियो। लाओ। और 2 दिन में ना, 2 दिन में ही हागे गई टूट जाबो, देख लियो तू। दियो यार। ऐसा दवाई दे दवाई दियो महाराज, हाँ, दी थे, रुको। जान पौते नहीं काव काव खराब है। अरे वह जौन तू कहे है नहीं, फेफड़ा खराब हो सकता है। नहीं, वह। ते चुपाई मारे बैठा रहो। बताए नहीं डॉक्टर हम पे। अरे तू यार चुपान रहा करो यार। ये का करे पकड़े हो भैया? ये अरे वो बेकार है। बेकार है वो। बेकार हन? ये इतना कुल खरखुद्दुर का दियत हो यार। अरे दवाइया दीत है। हाँ। एका लियो ना, हाँ। एका पानी में इतना डालो, ऐसे चलाए दिहो। खप चला, खप चला, खप चला, खप चला। अरे चुपा। हाँ, अरे वो है बे, रुक रो। और एका सुबह शाम एका पियो, हैं? हाँ। ये महा में से यही जौन लाग नहीं है, यही। हाँ, देखेन, देखेन। यही, हाँ। बड़ी कीमती चीज है यही। हाँ, हाँ। ई जौन है ना, ई। हाँ। हाँ, एका एक एक दाना दिन भर में 12 चक्कर खायो। हाँ। ई, हैं? और एक पत्ती तीन टाइम पियो, या एक ठो ऐसे तूल लियो, इतना बस दियो यार, हाँ। अल्लाह, 300, कितना? 300 रुपया? नहीं। नहीं, 1300। तब 2100। 2100, 2100। हाँ, अरे, 2100। तोहरे सबे अंग्रेजी डॉक्टरी देत हो कि खरखुद्दुर वाला पैसा लेत हो? अरे, ई बड़ा महंगा है भैया, एका जानते हो? ई मच्छर अच्छर मेर के लेके आए। अरे, तो यार, आयुर्वेदिक डॉक्टर भैया 100-200 लेत हैं बाबू। 100-200 वाला दवाई हमरे लगे नाहीं है। लाओ, लाओ, पैसा दियो। दियो भाई, पैसा दियो। दियो। पैसवा तो दिहे देते डॉक्टर साहब, लेकिन एक बात बताई। हाँ। अरे यार, रुक जाओ यार। अरे तू पकड़ो यार, ये लिबी, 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 2100 है ना? भाई लेके तो आए, लिबी, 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 बोला थे। सुनो बताई। हाँ, सुनाओ। ये डॉक्टर, हाँ। कम से कम नमवा अपन बताई दियो, अगर हम फायदा हमार होइ जी तो हम अपने असगांव पसगांव तोहार प्रचार करब। पकड़ के झोंक दियो। यह नमवा है? मार, कह दियो, झोकन दादा, अच्छा। वैद, हाँ। AIDS doctor. AIDS doctor? इनके पहले एड्स रहा, इनके एड्स रहा। हट चूतिया। काहे यार मार दो बार बार हमें? अबे चुपान न रहता है। हमारा आधा पैसा दे भाई, हम चली। अरे दुबरान तो है, लागत तो है हमें कुछ। अरे यार भाई, हमार नाम है। AIDS doctor. नहीं, वो का कहा जाता है, जैसे झोकन दादा उर्फ। अच्छा, एंड। हाँ, एंड। अरे, तुहे डॉक्टर के बना, हाथ जोड़ते प्रभु। तो ये बैंड। बंगाल से सीखे ने, बंगाल से, दो टाइम खाए थे, अगर आराम हो तो ठीक है। ठीक, ठीक। नहीं तो फिर देखा जाए। ठीक, ठीक। ए, आधा पैसा दे। चल, दी था पैसा, जल्दी कुलिया बटुअर भाग ऐसे, और चल काल दुकान लगाओ जे, खाए ना है सुबह दिन। आधा पैसा दे। ला दे आधा पैसा। रुक, बताई थे। देखो यार। रुक, बताई थे। ए। वा देख, वा देख, वा ऊ देख के आवत है, देख। के आवत है? कोई तो नहीं आवत, कोई तो नहीं आवत। इस सार कहाँ गए? इस सार कबूत पी के हमें लागत है गायब हो गए रे, घरा मिल गए ना, तो इनका हम जमाल गोटा खवाई।